छोड़िए गड़बड़ भैया, प्रहलाद भैया। अरे, हगने नहीं देंगे। गड़बड़ भैया, पैंट ऊपर करिए। हम पैंटो में हग देब, हम पैंटो में हग देब। तुम हगो पैंट। हमको ना प्लास्टिक वाली चुनौटी से बढ़िया स्टील वाली चुनौटी लगती है। चुनौटिया भैया भुलाता बहुत है ना, वो वाला महंगा पड़ता है, इसीलिए गरीब आदमी है, काम चला रहा है। का सचिव जी, प्रधान जी के यहाँ से आ रहे हैं? हाँ। हम भी का पूछ रहे हैं, और कहाँ से आएंगे? बात किए थे? किस विषय में? अरे, रोडवा के विषय में। हाँ, उसका फिलहाल एग्जिट डेट कंफर्म कर पाना मुश्किल है, लेकिन अंडर प्रोसेस काम हो रहा है। जैसे ही उधर से कुछ इन्फॉर्मेशन मिलती है, बताया जाएगा। देख रहा है विनोद? हैं? कैसे अंग्रेजी बोल के बात को गोल मोल घुमाया जाता है। सड़क तो बहुत बड़का बारी बात है भैया। हमार पैखनवा बनबे रहा तो उसमें दीवाल खड़ा कर दिए और सीट लगउबे ना किए। अच्छा, तो अब हम चलते हैं। जाइए, जाइए, प्रधान जी लौकी देके मुँहा जो बंद कर दिए हैं। खूब यारी दोस्ती निभाई जा रही है। छोड़िए ना भैया, काहे बजाए हैं उनको, फालतू में परेशान किए हैं सचिव जी को। एगो बात बोले भैया, आप बहुत बढ़िया बोलते हैं। प्रहलाद जी, वो आइए, थोड़ा ज़रूरी काम था आपसे। सचिव साहब, प्रधान जी लौकी भेजाए हैं। लौकी से तो परेशान हो गए हम। बैठिए, बैठिए गड़बड़ भैया, बैठिए प्रहलाद भैया। हम बुलाए थे आप लोगों को, दरअसल बात ऐसी है कि बीडीओ ऑफिस से फ़ोन आया था हमारे पास। कल डीएम साहब आ रहे हैं अपने गांव में जांच करने कि हमारे गांव में कोई बाहर लेटरिन करने नहीं जाता। और यार, कल आएंगे, अगर बाहर कोई लेटरिन करते मिल जाएगा तो गांव की बड़ी बदनामी होगी। ओहो। और हमारी नौकरी भी खतरे में हो सकती है। वैसे तो कोई बाहर जाता नहीं, वही विनोदवा का थोड़ा टेंशन है। विनोद का तो, विनोद गड़बड़ भैया के यहाँ हो लेगा, निपट लेगा। सचिव साहब, हम तहार बहुत इज्जत करीत है, लेकिन हम केहू का अपने घर में हगई न देबे। टाइल वाइल लगवाएन भैया, हम ऐसा वाला सबका हगउबे? चलिए, कोई बात नहीं, कोई बात नहीं। तो प्रहलाद भैया, आप देख लीजिएगा उसको। गड़बड़ भैया के यहाँ हो जाएगा, गांव की बेइज्जती की बात है। गड़बड़ भैया, एक दिन के लिए परेशान मत हो। अरे, गांव की इज्जत के बात है तो का हम अपन पिछुआर लाल कराए लेबे? हम अपन अँखियाँ झाड़े ना फिरे देबे। गड़बड़ भैया, अपने लेटरिंगिया में एक दिन विनोदवा का लेटरिंगिया झड़वा फिराए दियो, एक दिन में भटि ना जाई। अब 70 रुपया हमरे तरफ से एक दिन के ले लियो। ठीक है, देख लीजिए गड़बड़ भैया। चला, कौनो बात नाही, अगर जब 70 रुपया दिए कहे हैं, लेकिन सचिव साहब, हम 70 रुपया हम ले लेबे। नहीं, नहीं, देंगे, देंगे, प्रहलाद भैया। हाँ, तो चलो, देख लेबे, एक दिन कइ लेइहैं, और का बताई। लेकिन कह दियो, मूरी ना खाए कहिहैं, मूरी खाए के बिल्कुल नहीं है हमरे के यहाँ। चलिए ठीक, आप दोनों ध्यान से देख लीजिएगा। हाँ। वो विनोद का डर है हमें। हाँ, हाँ। देख रहा है ना विनोद? हैं? गांव में चेकिंग करने के लिए डीएम साहिबा आ रही हैं और अपनी कमी छिपाने के लिए सचिव और प्रधान मिलकर कह रहे हैं कोई बाहर हगने ना जाए, और खबरदार अगर गड़बड़ के यहाँ हगने गए तो। अगर क्रांति लाना है और अपना पैखाना बनवाना है तो मैदान में तुम्हें हगने जाना है। उ तो सब ठीक है भैया, लेकिन हम जाएंगे गौवा में तो लोग कहेंगे हमरी वजह से गांव की बेइज्जती हुई है। अरे विनोद, यही तो मौका है क्रांति लाने का। और जहाँ तुम्हें डीएम साहिबा दिख जाएं, वहीं पर तुम्हें हगना है, तब्बे तुम्हारा पैखाना बनेगा। सही कह रहे हैं भूषण भैया, ऊ सचिव और प्रधान मिलके हमार लेटरिन खा गए हैं। हम अब जाएंगे, हगेंगे, पूरे गांव वालों के सामने हगेंगे भैया हम। ई बात मर्द वाली किए हो विनोद। हाँ भैया। अब मैडम साहिबा के सामने हगो, तब्बे तुम्हारी लेटरिन बनेगी। ठीक है भैया, हम सुबह सुबह जाएंगे लोटा लेके। हट, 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 हट। देख रहा है ना विनोद? हैं? मैडम साहिबा जा रही हैं। हाँ भाई। और हम जा रहे हैं मैडम साहिबा के साथ में, और तुम जाके वहाँ पर हग देना। भैया, हम थोड़ा सा हिचकिचा रहे हैं अभी। क्रांति लाना है कि नहीं विनोद? लाना है भैया, भूषण। हाँ, तब जाओ फिर हगो। हग दें? जाओ। जा रहे हैं। गड़बड़ भैया। हाँ। वो विनोदवा गा रहा तोहरे खिया, आ गए? नाही, विनोदवा तो हमरे घर ना आवा रहा, लेकिन ई बताओ, 70 रुपया हमें दे दियो, आवे चाहे ना आवे, अब ओकर जिम्मेदारी हमार थोड़ो आए। अरे वो तो दइन दिया भाई। हाँ। लेकिन वो अगर तुहरे खिया हगई नहीं गा रहा, तो कहूँ बहरन हगई गा होई, ओका चल के देखो हगई नहीं दिया का है। हाँ, नहीं, बहुत बेइज्जती हुए। हाँ, हाँ, चलो। ठीक। मैडम जी, पूरा गांव एकदम हरा भरा है, कहीं पर लेटरिन आपको नहीं मिलेगी। सब लोग घर में शौच करते हैं मैडम जी। मैडम जी नमस्ते, हम भूषण। मैडम जी, रनर प्रत्याशी हैं, पिछली बार प्रधानी के चुनाव में ये भी खड़े हुए थे। ये डीएम मैडम जी हैं, आई हैं गांव में स्वच्छ भारत अभियान के तहत जो चल रहा मुहिम, वो चेक करने आई हैं। हाँ बिल्कुल, चेक करें, हम तो चाहते हैं चेक करें। आइए मैडम, चलिए, हम चेक करवा रहे हैं सब। आइए, लाओ छतरिया लाओ। चलिए मैडम साहिबा। पूरे गांव में कोई बाहर शौच के लिए नहीं जाता मैडम जी, पूरे गांव में कोई दिखाई नहीं पड़ेगा। देख रही हैं ना डीएम साहिबा, कैसे कैसे लोग जा रहे हैं। अरे क्यों बात का बतंगड़ बना रहे हैं भूषण जी? कोई बाल्टी लेकर लेटरिन जाता है? किसी को देखी है मैडम जी बाल्टी लेकर जाते हुए? हमने कुछ कहा? आइए मैडम जी, आगे दिखाते हैं। ये क्या है? ये तो टट्टी है मैडम जी। अरे हम तो कह ही रहे थे मैडम जी टट्टी है, पूछिए सचिव जी से। क्या है ये? फिर बात का बतंगड़ बना रहे हैं भूषण जी। देखिए, जानवर की टट्टी है मैडम जी, जानवर की टट्टी है। गाय का नहीं है सचिव जी, आदमी का है भाई। आपको कैसे पता? अरे मैडम जी, तजुर्बा है, उम्र बीत गई यही गांव में हमें। काव देख रहे हैं भैया वो? अरे कुछ इंक्वायरी उनक्वायरी वाला काम चलत बा, वही सब देखत है। नहीं मैडम जी, ये जानवर की है, वो भी सूखी हुई है, कई दिन की लेटरिन हो गई है। चलिए आगे चलिए आप। भूषण जी ठीक से देखिए, क्यों बात का बतंगड़ बना रहे हैं, बवाल करवा रहे हैं। अरे बवाल नहीं सचिव जी, ज्यादा पुराना नहीं लग रहा है अभी, ज्यादा पुराना नहीं लग रहा भैया। जानवर की है मैडम जी। आइए आप आगे, आइए मैडम जी, देख कर उधर से आइए। ये पूरा गांव एकदम स्वच्छ हरा भरा है एकदम। विनोदवा आए का? हाँ, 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 विनोदवा है, विनोदवा। का करत बा? अरे, हगने आया होगा। चलो, उसको पकड़ते हैं, हगने नहीं देना। कांटा गड़ गया। का होइगा भैया? कांटा गड़ गया। तू काम करो, चलो विनोद का पकड़ो, हम आइत है। अरे, अकेला ना ठिकाए लाओ। अतनी बड़ी देह ले, छोड़ भाई, कांटा डरा के लिया। चलो। हाँ। आज यहीं हम हगेंगे, पूरे गाँव में प्रकाश करके ही माने कि हमारा नाम भी विनोद नहीं। अरे हे, हे, रुका, रुका, रुका भैया, कहाँ हिया झाड़वा? ए भैया। अरे यहाँ नहीं हगना है, चलो उधर। कहीं कोई बाहर शौच के लिए बाहर नहीं जाता मैडम जी, सब कुछ नॉर्मल है, बहुत ठीक ठाक चल रहा है पूरा। प्रहलाद भैया छोड़िए, हमको हगना है, हम हगेंगे, हगेंगे। कोई वहाँ पर था? कहाँ? नहीं, कोई नहीं है मैडम जी। हमने कहा ना वहाँ पर कोई था। नहीं, नहीं, रहा होगा मैडम जी, रहा होगा। नहीं, कोई है नहीं मैडम जी, दूर दूर तक कोई नहीं दिख रहा है। अरे हाँ, मैडम वहाँ जी, पर। मैडम जी कह रही हैं ना सचिव जी, आइए देखते हैं मैडम जी, आइए। छोड़िए भैया, छोड़िए। देखिए प्रहलाद भैया, डीएम मैडम के पहुँचने से पहले हमें यहाँ हग के निकलना है। प्रहलाद भैया, छोड़िए हमको, छोड़िए। अरे, जब तुमको हगने के लिए घर पे बुलाया था, काहे नहीं आए? भैया। अरे, हगने नहीं देंगे। गड़बड़ भैया, पैंट ऊपर करिए। हम पैंटो में हग देब, हम पैंटो में हग देब। तुम हगो पैंटो में, लेकिन पैंटो ऊपर करो। सुनो विनोद, यहाँ हगबो त गाँव भरे के बेइज्जती हुए, तुम्हें समझ में आवत बाय? प्यार से समझाई था, मान जाओ। इनके पैंट ऊपर करो। छोड़े भैया, हम हग देंगे, पैंटो में हग देंगे। अरे तो पैंटो हम ऊपरा कर देंगे ना। क्या हो रहा है यहाँ पर? कौन हो? यहाँ क्या कर रहे हो? कुछ नहीं मैडम, हम विनोद। क्या हो रहा है ये सब? अरे मैडम जी, हगने आया रहा होगा। तुम भी भूषण भैया ना, नीक कमाल करते हो यार। अरे हगने नहीं कुछ मैडम जी, वो जब से 370 धारा हटी है तब से सब लोग आपस में सब बहुत सिस्टम खराब है। चलिए मैडम जी, आप आगे चलिए, आइए मैं आपको दिखाता हूँ।